एक नंबर फर्स्ट क्लास जौन है, ई बेसी साड़ी है। ई कौन कलर कही जात है? कौन कलर है? सुगहिया कलर। ना है, सुगहिया कलर ना, ऑरेंज कलर है। अरे। ऑरेंज माने? संतरा। अच्छा, वो समैया वाला। संतरहिया। हाँ, संतरहिया। एकदम भौजाई फर्स्ट क्लास। अब जान लगा अन्हियारे में अगर ई साड़ी पहिर लेबू ने, तुहाँ बल्फे क जरूरत नहीं रही, एकदम चमकई लगबू। अरे, ई तो बहुत बढ़िया लागत है। ए, या। हाँ। अरे जान मारेला हमर लखनऊ वाली साड़िया, पहिरई भौजी जब स्टेज पे, लवंडा सारे मारे भौजी के लाइन स्टेज पे हो। पहली बारी गाँव में आवत है, देखा का हाल चाल रहत है, बेचात है कि नाहीं बेचात है। और बेचाए कैसे नहीं, जब हर जगह बेचे है तो इहू गाँव में बेचे के चलब। चलिए श्री गणेश करी भैया। ए फेरी वाला भाई, साड़ी ले ला, साड़ी, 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 साड़ी। साड़ी ले ला, जौनपुर के मशहूर साड़ी, बनारसी साड़ी, लखनऊआ साड़ी, विदेशी साड़ी, जौनपुरिया साड़ी, साड़ी ले ला, साड़ी। कौनो साड़ी पहने वाली देखात नाहीं है। ए साड़ी ले ला भाई, साड़ी, साड़ी, साड़ी। ए साड़ी वाला है भाई, साड़ी, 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 बनारसी साड़ी, जौनपुरिया साड़ी, सूरत की मशहूर साड़ी ले लो साड़ी। अरे का माई, साड़ी वाड़ी चाहे? हाँ भैया, ले है का? अरे आवा देख ला, एक नंबर साड़ी बा। बढ़िया, बढ़िया बा भैया। कितने के देत है? अरे माई, पहले हे देखा, बनारसी साड़ी लेहे है और जौनपुर के मशहूर साड़ी, लखनऊआ साड़ी, विदेशी साड़ी कुल लेहे है। हाँ। और रेट, दाम माई जौन है कुल्हिन का अलग अलग बा। जैसे लखनऊआ वाली होइ गई, माने कुछ जितना साड़ी लेहे है, 500 के नीचे एक्कौ ना है कुल। अच्छा। हाँ, कुल 500 के ऊपर है साड़ी है। और 150 वाला के ना है? 150 वाली नाहीं माई। हमें उतने चाहता ही रहा। अरे का माई, 150 वाली साड़ी आज के जमाने में के पहिरत बा? अरे भैया, हमें सब लायक ठीक बा, 150 के। अब इतनी महंग साड़ी पहिर के घास गोर करब? अरे माई के बात, पहिर ले जौन है 500 वाली, 1000 वाली साड़ी पहिर ले, जिंदगी में जौन है वो 150 वाली पहिर के का जौन है घरे पहिरा, एक नंबर साड़ी पहिरा। अरे भैया, रहे चाहे कि जानत है, लॉकडाउन जब से लाग मनई भाई सोझियान ना जानत है, तनी महंगाई बा त समझ के काम करे के चाही न। का करी माई, अब महंगाइये के नाते जौन हो महंगा बेचे के पड़त न। हाँ, बतिया ठीक है कहत है। सड़िया न चाहे तब? अब उतना दाम के हमरे लगे पैसा ना आवे भैया। नाहीं माई, 150 वाली तो ना आवे तब हमरे लगे। अब रहे दा, एक आध दिन लिया दे दे, जा देखा गाँव में बिचाई जाई। गाँव में बिचाई जाए सड़िया ना? हाँ, बिचाई जाई। बाटन मनई ठीक ठाक गाँव वाले ने? हाँ, बिचाई जाई। चला अच्छा ठीक है माई, चलत है, एक आध दिन लियाई तोहे सस्ती साड़ी हम। हाँ। जाए और जा बिचाई जाए। ठीक बा, ठीक बा। हाँ, जा। ए साड़ी वाला भाई, उमेश साड़ी वाला आ गया भाई, साड़ी। दबावा, दबावा, अरे बाबा, दबावा। हाँ, आज हम जा बजारे फुटहू, का खा जाऊ बतावा जा। ए बाबू, ए, हमें गोरहिया जलेबी ले आया। अरे बाबा, तोहे गोरहिया जलेबी ले जाऊ गोल गोल, तू खाऊ, हाँ, फुटहू, तू खाऊ, तू खाऊ, खाऊ, फुटहू। हे बाबू, हम लवंग लाता खाब। हाँ? हाँ। लवंग लाता? लंगड़ा लाता ना। हाँ? लवंग लाता। हाँ, वो लवंग लाता, लवंग लाता, वो। ए पुतौ, ते ऊपरा बैठा, पुतौ, ऊपरा, ऊपरा बैठा, ऊपरा बैठ दे बाबा। हाँ, पुतौ, हाँ, हाँ, पुतौ, ऊपर दबा, हाँ। अरे हमार पुतौ, अरे हमार पुतौ, हम भाई जौनपुर तोह सबके, अथुका लाग दिखाई जौनपुर तोह सबके, और इतना बड़ा बड़ा तोह सबके फुलकी खियाऊ ना पुतौ? हाँ, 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 बड़का बड़का फुलकी खियाई हमार पुतौ, अरे हमार पुतौ। साड़ी वाला भाई, साड़ी ले लो। ए बाबू, ए, साड़ी दे। साड़ी वाले, साड़ी वाले, रुक, साड़ी वाले। काका। यार, पाछे, पाछे, यार, साड़ी वाले, यार। अरे पतोहू, आ पतोहू, आ। साड़ी लेबा का? हाँ, साड़ी लेबा, अपने पतोहू दो। यार, पाछे निकल। अरे, अरे, अरे। ए बाबू, उतरो, आवा। बढ़िया चर्बी का बा का एकदम खींचे जात है। हाँ, पतोहू, अरे, थोड़ा तू छुआ जी, चाहे छुई देगी। साड़ी लेबा कि नहीं? हाँ, लेब साड़ी, साड़ी लेबे। हाँ? खड़े धरा, खड़े, साड़ी लेबे। उतारा। नहीं तो दे, खाली बहसबाजी नहीं करे के बाटे। हाँ, उतारा पतोहू। लेबा ना? हाँ, हाँ, लेबे, उतारा। उतरा पतोहू? हाँ, हाँ, उतरा, उतरा। उतरा, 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 बच्चा, उतरा। हाँ। कितने तक चाहे? कितने तक देबा तू बतावा, कितने तक देबा? कितने तक ले आए? कौन साड़ी चाहे? कौन साड़ी चाहे पतोहू? बनारसी साड़ी बा, लखनऊआ साड़ी, जौनपुरिया साड़ी, विदेशी साड़ी, कुल साड़ी बा। हाँ, कौन साड़ी चाहे? हमें चिकनी चमेली दिखावा। चिकनी चमेली चाहे? हाँ। हमें तो बनारसी चाहिए। हाँ, बनारसी चिकनी चमेली दिखावा। चिकनी चमेली बनारसी। दूर ही रहा ना, मैं साइकिलिया गिरे, हम दबाई के मर गया, लम्बे रहा। हमार पतोही सामानिया में। हे ले पतोहू, बढ़िया, बढ़िया हेरू, हाँ, पैसा दे। हला देखा। ला पतोह, देखा, देखा। खोला कि ना हो भाई? खोला जिन भाई, देखावत है हम खोल खुदे। खोला जिन जाए। चिकनी चमेली खाली चाहे ना? हाँ, हाँ। हाँ? हाँ। हमें बनारसी चाहिए। अच्छा, चला हटा। हाँ, देखा पतोह, देखा, देख ले पतोह, देख ले, देख ले, देखा पतोह, देखा, देखा पतोह, देखा, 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 देखा पतोह। ए, ए, काका, काहे जल्दियान, हम देखावत है ना? देखा पतोह, देखा, हाँ? क्यों करा? अब आज हमें लागत तो राजू कुछ बढ़िया लागत है, फाड़ देबा डिब्बी डिब्बा के खरीदे हमार। हाँ, ना फटे, ना फटे। देखा बहिनी लोग, देखा। हे देखा, हे चिकनी चमेली देखा था, हे देखा चिकनी चमेली। हाँ, हे देखा। चिकनी चमेली देख ला। तू ई बनारसी है भाई, तू हे ला, ई तोहारी है। देखा, उ जौन लेहे, उहो बनारसी है भाई, इहो बनारसी है भाई, एक नंबर साड़ी बा, फर्स्ट क्लास। हाँ। ए बाबू, ए, ये हमें पसंद है, ये देवा दे। हाँ। देखा। हाँ, चल, एक पसंद है ये। ए बाबू, ए, ये वाला हमें पसंद है। हाँ। ये देखा, ये, अच्छा हो गया बा। हाँ, दुइ साड़ी पसंद है। ए मन देखा, साड़ी, साया, ब्लाउज पूरा सेट है बा। हाँ। और देख ले हे। एमन ब्लाउज है भैया? कुल बाटे एकदम, ब्लाउज ब्लाउज कुल हवे, देखा यार। ये देखा, बनारसी साड़ी बा, पूरा सेट एकरे साथे लगा बा। ओढ़नी ना पतोह, लेकिन एमन ओढ़नी ना बा। ओढ़नी। ओढ़नी कवन काम बा? ओढ़नी तो खुदे लटका बा इतना बड़ा के। ए बाबू, ए। बहिनी लोग देख ले। यो ले ली का? हाँ, अरे पतोह जवन लेखो ले ले। ए बाबू, हाँ? ये हमहू लेब। हाँ, ले पतोह, कुल ले ले, तू कुल ले ले, कुल ले, कुल ले। एक नंबर के साड़ी बा बहिनी जानू। पहिर के अगर निकल जाबू अपने नैहरे चली जाबू ने, तो भगवान जाने तोहरे नैहरे वाले जौन हो कहीं, हाँ, हमार बिटिया जौन हो साड़ी पहिर के आई बा। हाँ, हाँ, हम ये लेब, ये लेब हम। ई तोहार बुढ़ऊ है? हाँ। तोहार सब एक आदमी कहाँ है? कमाए गए, बम्बई, बम्बई, कमाए, हाँ? कमाए, कमाए। तोहरे जैसन आदमी जहाँ रही, लड़कियाँ वहाँ कमावे के। हाँ, कमाई है। तो कहो बहिनिया, कवन लेबू, है वाले? हाँ, ये वाले। पास करे हो? हाँ। चल, अच्छा, ठीक बा। एक साइड में रख दे के। तू कवन लेबू? हम यही वाला लेब। ई वाली लेबू? हाँ। अच्छा, चला, ठीक बा। पैक कर देते, देखा कर पूरा सेट लगावे करे साथे। हाँ, हाँ। ठीक बा ना? ठीक, हाँ। ठीक। हला। अब देखा, ई बनारसी साड़ी बा। अब तोहे दाम बताई देई, एकर जौन 1052 रुपया बा। और यही देखी, ये सड़िया उहइ बाटे, 1052 रुपया ही खाओ। है, चल रखा, साड़ी रखा, तू भी साड़ी रखा, साड़ी हम लेबै, एक और साड़ी हम लेबै, अब साड़ी कुल रखा, रखा साड़ी, 1000 वाली साड़ी हम लेबै, हम 550 रुपया वाली साड़ी लेबै। तू भी एक साड़ी, 1000 वाली साड़ी। 50 रुपया वाली साड़ी? हाँ, तू भी 1000 साड़ी लेबै पहले, हाँ। 50 रुपया के जहरा नहीं आवत। तब ले जा उठाई के, अपन उठाई के ले जा, हला, अपन ले जा, ले जा उठाई के, ले जा, ले जा, ले जा, ले जा। ए रिया भाई, साइकिलिया हमार गिरा, सड़िया तोहरे गाड़िया में नाई दे भाई हम। उठा ले, ले जा। तू जो 50 रुपया वाली साड़ी पहन, 1000 वाली ना पहन, बता दे। 1000 रुपया हम देखे ना है कबहूँ। तो कौन देखी? ए बाबू, ए दिवा दा। हाँ, पैसा ना, पैसा ना। तू से 50-50 रुपया वाली साड़ी पहरू। काल ये चले घुमाए ना, वही पहरू। देवाई ना बुढ़ऊ तोहे सब कुछ। हाँ। बाजार में दे, बाजार में, बाजार में। बाजार में देवाई बे? हाँ। तब घरे ना देवाई पाओ तो बाजारे का देवाई बे? तू ले जा भा, चढ़ा बढ़ावा जिन। अरे हम ले जात है, हाँ। तोहे हम देखावत ना है, ले जात है अपन हम। हाँ, ले जाबा की? चढ़ावत बढ़ावत है यहाँ हमारे पतोह के। 50 रुपया कम कर दे, ले ले। बाउस कहा? 50 रुपया कम कर दे। ना, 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 ना। 950 रुपये की साड़ी नहीं पहने हम, 50 रुपये की साड़ी खाली पहने हम, बस। हाँ, 50 रुपये की साड़ी। 50 रुपया के राजू है, नौछिया नहीं आवत है जमाने में। तू साड़ी खरीदे चला है? खरीदने में तू चला निकला। 50 रुपया के जौन नड़वा वाली चड्ढिया पहिरे थे ना, हाँ। जौन हम दरुआ सिचिया बानी लटकाए दे थे, वो नहीं आए। हम लिया खरीदने, हमार दोस्त हो, जा, निकला तू, निकला, चल। 50 रुपया खरीद लिए बे? हाँ, निकला तू। हैं? वो कुल 50 रुपये पड़े हैं, 50 रुपये के, निकला चल। चला। हम 1000 रुपया देखबे ना करे, तू भी आप 1000 साड़ी दे। 50 रुपया के अंत का आए? हाँ। जब तू मर जाबे, तोहार कफन आए। हाँ? हम कफन ना लेबे, हम कफन में लेबे नहीं करब। निकला, चला, निकला। चल, निकला, निकला। जात है ना? हाँ, निकला, चला। हाँ? 1000 साड़ी बेच, निकला, निकला। निकला यार, तू निकला। वहाँ, ए, पता तू आरो देखा। चला, निकला। निकला। का बान्हा सही से? अरे बान्हत है हमने, बान्हत है ने। बान्हा, बान्हा, तू बान्हा। मनई ना है का राजू, बन गोरू है का? हाँ, वह समझा, वह समझा। मनई नहीं देखे का हम फेरी वाला? बहुत देखे, लेकिन तोरे जैसे ना देखे। हम आऊ तोरे जैसन खरीदार वाला ना देखे, हाँ, जाने? ना देखे तब निकला चला। 50 रुपये की साड़ी खरीदे गया है। तो निकरत है ना, बान्हब छानब तब निकरब ना। हाँ, यही लागे बताए जरा तक हमें 50 रुपया वाली साड़ी चाहे, तो 50 रुपया वाली तोहे साड़ी हम दिखाई दे। हाँ। 50 रुपये की साड़ी ले ये तो 20-20 रुपये की साड़ी बाई, खाली 20-20 रुपये वाली। 20 रुपया का? हाँ, हम 30 रुपये तो ज्यादा दे, ज्यादा। निकला, चला, निकला। का मिलावत है? निकला, जल्दी बान्हा, निकला, हटा। मिलावा जी। एक बात बताई बहनिया लोग, अपने अपने आदमी के बुलाए ले जा विदेश से। नहीं है, तू लेबे का? नहीं तो बुढ़वा काला कांडे कइ दे। हाँ, चला निकला। बिना आदमी रहे लड़की बन जाबू। निकला बाहर, थूक दे ऊपर तोरे। निकला, थूक दे बाहर तुरंते। चला निकला, चला। थूक दे, चला निकला। ए बुढ़ऊ, तू छिनरा है, छिनरा। का कहे सारे तई? का कहे? छिनरा है, छिनरा। ए पुतऊ, तो गोद ले, गोद ले, एकर गाड़ी गोद ले। रुक सारे, रुक, रुक, कहाँ भागत, रुक सारे, रुक। अरे, तो काट नाहीं सारे, अगर करे आगे दोबारा। काट नाहीं सारे, काट नाहीं। चला पुतऊ, तू गोद दे बाबा। अरे का हो भौजाई लोग, साड़ी ओड़ी चाहे? नाहीं भैया, साड़ी ओड़ी ना चाहे, पैसा कौड़ी ना, हाथ खाली जा। अरे भौजाई, ले ले जा, बढ़िया बढ़िया साड़ी, एक नंबर के बा। ए, साड़ी वाला, साड़ी वाला, साड़ी। अबे हे, अपने मलवा के बारे में बतइबे। चुप सारे, हरदम फालतू बात करत रहते। साड़ी वाला आ गया भाई, साड़ी ले लो, साड़ी। ना, इनका तो नजर आ। साड़ी ले लो भाई, साड़ी वाला आ गया, साड़ी, साड़ी बनारसी, साड़ी बनारसी। अबे रुक, का बेचत है? देख बे, देख का बेचत, देख। का बेचत है? आन्हर है का? हैं? अनहरी चापे बा? बहिर है, सुनात ना है? साड़ी वाला, साड़ी वाला चिल्लात है, साड़ी बेचत है, सुनात नाहीं बे? बड़ा ताम है बे। लगा तो बहुत ज्यादा कमा लिए बा। हाँ। सुन, कहाँ जाते हैं? अरे? जमा चेक करबे? अरे? अरे? ए! कैसा ठेला ठेले गाड़िया में चर्बी हो जाता? यार देख यार, जमा चेक कर, जमा चेक कर नीचे वाला। कुछ ना, ये कमाए ना हो का ही आज? ए! बे, इतना हट्टा कट्टा है कि बॉडी उडी बना के शादी के टपाटप करे के चाहिए यार। देख बे, शादी उदी के टपाटप करे के चाहिए, रड़ुआ है का? का रे? ई ना होत का? सही बात है। एकर सारे सुस्त है। बहिन वहिन बाटी ने का? काहे की रे? बियाह कराई दे, फिर करब छोड़ दे, साड़ी ना बेचे। ज्यादा बोले। अरे, मार, मार। निकल जा, सारे उतार के छोटी गंगा में फेंक देबे, बगलिया में छोटी गंगा। निकल सारे यहाँ से। निकल, निकल, निकल। ए, ठेलवा ना दे, साइकिलिया के मुठुआ गाड़िया में डाल देबे। भाग जा, सारे, भाग। सारे भाग। सारा बकचोद। ए, साड़ी ले लो, साड़ी है, लखनऊआ साड़ी, बनारसी साड़ी, जौनपुरिया साड़ी, सूरत की मशहूर साड़ी ले लो भाई, साड़ी। ए, साड़ी वाले, ए, साड़ी वाले। ए, कैसे साड़ी लिए हो? अरे, साड़ी है भौजाई, साड़ी। का बात करता है? कैसन, कैसन लिए बाटा? कैसन चाहे तोहैं? हमें ना एकदम, एकदम महंगी साड़ी, एकदम बढ़िया, एकदम बढ़िया, बढ़िया, बढ़िया वाली साड़ी दे दे। बढ़िया वाली ले हाँ, आए? एकदम, एकदम। हाफा जिन। अच्छा। अरे, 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 साड़ी चाहे तोहैं ना? हाँ। हाँ, तो काहे छपटियात हो, देत है साड़ी, है ना? आज हम जाते रहे जौनपुर, का नाम से हम सोचे साड़ी ले ली, लेकिन तू बहुत सही मौके पर आ गया। अब हमका चला दिखाई दे, चला, अब, अब, अब। अजीब पागल है। अब एके बेच के चलब, एक साड़ी बेचावा नाहीं करी बाटे। अब कैसे हो कहीं यहाँ बेच के तबही आगे बढ़ब। आओ, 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 बढ़ाओ, बढ़ाओ। अरे, पैरों में जात बानी, का जल्दी आओ, जल्दी। अरे, आवत त है भौजाई। अरे। हे, सुनत आओ। आ, यहाँ आवा। का चिल्लात है रे? अरे, यहाँ आवा, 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 बहुत जरूरी काम बा, आवा। अबे कहीं बजारे जाए, अब यहाँ आए कहीं कौन काम पड़ गया? अरे, ना जाए, बाजार जाए के जरूरत ना, आवा, काम होई गया, आवा। तनिके सूता बैठा रहा मनई, तब कोई आराम न करे दे। का भा? जयराम भाकड़ा। जयराम। कहा करे सड़िए ले बटे बाजारे चले गए ना, हे आ गए, ई ले लेते। लेक तो बटबई करा, जवन जवन त्योहार भाई सब फैल जात ना। अब भैया करवा चौथ आई गया। अब का करबा भैया, अब त्योहार के रोक नहीं सकता जाना। लेकिन इनकर सब भाई शौक सिंगार कबो पूर ना होते। अच्छा, जना देखा। रहत है। साल के त्योहार और मेहरारू सिंगार के रोक नहीं सकत माई के लाल। चला ठीक हो, लेकिन सस्ता सस्ता साड़ी दिखाया, सस्ता सस्ता। हाँ। सस्ता ना, एकदम VIP, VIP दिखाया। अरे, अरे तनिके सस्ता ही लेबू और कुल खर्चा बर्चा बस यही साड़ी ए, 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 भौजाई जल्दी आ, जिन हम निकार थे, कैसन साड़ी तोहे चाहे? हमें एकदम महंगी, महंगी जान लग। देखा, हम तोहे साड़ी की वैरायटी बतावत हई। हमरे पास लखनऊआ साड़ी, बनारसी साड़ी, विदेशी साड़ी, देसी साड़ी, जौनपुरिया साड़ी, कुल साड़ी बा। कवन साड़ी तोहे चाहे? हमें जौनपुरिया दिखाई दे, विदेशी दिखाई दे। जौनपुरिया और ना, विदेशी? जौनपुरिया वाला तनिके सस्ता पड़े। नहीं, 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 एक ही जौनपुरिया दिखावा और विदेशी कुल जितना देखा कुल विदेशी। देखा, ई जौनपुरिया पहले एके देखा। अरे राम रे। देख ला। अरे पहले देखा भौजाई, बतावत है हम तोहे ने। ए भाई। अरे पहले तनी सस्ता ही सस्ता साड़ी है। हाँ, दे दिखावत है। हाँ। ए भौजाई, ऊ देखा बा ना, ऊ जौनपुरिया बा, और हे देखा लखनऊआ, हई लखनऊआ। हमको विदेशी दिखावा, महंगी महंगी एकदम दिखाया। अरे दिखावा। ताकि पहने के बाद, हाँ, चार जने का फाट गया है। हे, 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 कितने का है? हे, ए, ई वाली देखा भौजाई। ई वाली बनारसी साड़ी भी एक नंबर। रुक जा, रुक जा, पहले ढंग से बैठ ले। देखब ले। देख ले, देख ले। देखो, बढ़िया तो बा ई साड़ी। ए, पूछा भी कितने का है? बनारसी साड़ी भौजाई, ई है 725 रुपये के। 725 रुपये। हे देखा, हे देखा, ई सस्ती साड़ी एक नंबर के बा, जौन जौनपुरिया साड़ी 525 रुपये के। अरे, एक बिल्कुल दूर कर, दूर कर, दूर कर। कहते, हाँ, हाँ, कुल देखा, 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 कुल देखा। ई बढ़िया बा ना? अरे, चुप रहा, कुल देखा। हे वाली देखा, हे वाली खोल के देखा, बनारसी साड़ी एक नंबर खरीद कर, एकदम नई वैरायटी आई भौजाई। देखा पहले। अरे राम रे, अरे राम रे। ई कितने तक है? कितने का? 725 रुपये। ठीक है तो बाबा। नहीं, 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 नहीं। ये दूर करा। हाँ, कुल देखा, कुल देखा, कुल देखा, कुल। अच्छा, उधर ये करा भौजाई, दिखाओ। पता नहीं कौन साड़ी लेबू, तोहर कुछ समझ देखा नहीं। भौजाई, ये देखा, ये देखा। अरे देखा, इतना बढ़िया साड़ी। बनारसी एकदम नए मॉडल में बा, बनारसी साड़ी एकदम लकलकात बा। बहुत निक कलर बाटे, हम पहिन लेबे त एकदम कितने तक भैया ये? वो भैया 830 रुपये का। बढ़िया तो बा। नहीं, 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 830 रुपये साड़ी नहीं। अरे कौन साड़ी लेबू तू? हमें एकदम महंगी से महंगी वीआईपी विदेशी साड़ी देखावा। अल्लाह है, झोलवा उतार दे, देखा। दिखावत है भौजाई, काहे टेंशन लेता? अरे, ना पसंद आए का? अरे, अरे, रुक जा, हम दिखावत है ने। हे, दिखाई, दिखाई। ई लखनऊआ साड़ी, एक नंबर झलकउआ जौन हउए, पूरा जौन है मोती जड़ा बा, कढ़ाई पूरा फुल बॉर्डर में बा। खोल के देख ली? हाँ, खोल के देखा, खोल के देख ले। तब तो ई महंगा है भैया। खड़ी होई के तनी हम देख ली? आ, देख ले, जैसे मन का वैसे देख ले। हाँ, ऊपरा डाल के देख ले ना। एकदम जमत हो भौजाई, एकदम। First class. कितने का है? 900 रुपये का। नहीं, नहीं। अरे, अरे? नहीं, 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 नहीं। हमके महंगी साड़ी दिखावा। अरे, महंगी दिखावत है ना। तू चुप रहा, तोहे का मालूम है करवा चौथ के तोरे मारे व्रत रहत है, जाना कि नहीं? ई नहीं ठीक है? नहीं, नहीं, अरे सस्ती साड़ी हम तो हमरे नाते व्रत रहत तो हमहू के बेच के खरीद ले तब तू। हे देखा भौजाई। महंगी, जितना महंग हो सके। हे देखा, एक नंबर फर्स्ट क्लास जौन है, ई विदेशी साड़ी है। ई कौन कलर कही जात है? कौन कलर है? सुगहिया कलर। ना हो, सुगहिया कलर ना हो, ऑरेंज कलर है। अरे। ऑरेंज माने? संतरा। अच्छा, मौसमिया वाला। संतरहिया। हाँ, संतरहिया। एकदम भौजाई फर्स्ट क्लास। अब जान लग अन्हियारे में अगर ई साड़ी पहिर लेबू ने, तुहाँ बल्फे के जरूरत नहीं रही, एकदम चमकई लगबू। अरे, ई तो बहुत बढ़िया लागत है। ए, या। First class. कितने का भाई? 1000 का। अरे? हमें महंगी साड़ी दिखावा। तो बढ़िया तो बा, महंगी साड़ी का मतलब? हमें महंगी साड़ी दिखावा, महंगी से महंगी। ए भौजाई, महंगी ही अरे, जाए ने। साड़ी हम पहिने थे, बतिया था, हाँ। लेकिन तब जब अच्छा लागा तो महंगी साड़ी का मतलब, बतावा। इधर, एक इधर पर। अरे राम रे। एकदम महंगी, वीआईपी वाला। ताकि पहिने बाद ना, क्या जाने कि देखा, मारी, मेरी मारी। अब पूछो, कितने की लूँ? ये देखा भौजाई, ई है दुल्हन साड़ी। अरे राम रे, खोलिए। दुल्हन साड़ी जान लग बियाह भय तोहार 4-5 साल होई गए ने, एके पहिर लेबू ना त ऐसे लागे आज डोली से उतर के आऊ। खोल के देखी। खोल के देख तू, खोल के देखा, फर्स्ट क्लास एकदम देखा। आई दिखाई दे, इसे पूरा खोल के दिखाई दे। देखा, इसे देख ले, पूरा बॉर्डर, पूरा लेस चौचक है, पूरा एकदम फुल बॉर्डर। कहत रहे कौनो रे लिखा दुल्हन साड़ी यार, कतौ लिखा नाहीं बे में। अरे आन्हर है, देखात नाहीं बे, दुल्हन साड़ी ऐसे ही रहत है, कढ़ाई भरपूर रहत है। ई देखा तो महंगी कहत रहू ने, ई 1200 रुपये का। 1200 साड़ी पहनबे हम? अरे कम से कम हमें 4-5 हजार तक साड़ी दिखावा, 4-5 हजार तक रहे, ताकि हम पहिन सब हमसे पूछें कितने के लुहू बहनी है, ऐसे कहाँ, ताकि हमरे ना सड़िए केहू न पहिने रहाई, वो कलर केहू के लगे ना रहाई। विदेशी साड़ी दिखावा। बार भवानी। हे बा भौजाई, हो देख ले, ये पसंद कइले, ई 2500 का। ना। अरे देख तनी ले। महंगी महंगी साड़ी देवावत है, देखावत है, तोहे कैसन चाहे? 2,500 हजार रुपये साड़ी पहन के बात करता है। देखा कि जन पसंद है, ये ढाई। अरे नाही, खोला जिन, खोला बिल्कुल ना। ओहो, भाई देखा एक आध साड़ी होत भाई, दिखावा करता हूँ। ए भौजाई, रुक जा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ, हाँ, हम देखत हैं। एक मिनट, एक मिनट, दिखाओ। एकदम महंगी और वीआईपी साड़ी देखा। ये देखा, पहले पसंद करा। नहीं। देखा, पहले देख तो ले। देख ले। पहले देख तो ले। खोल के देख ले। वैसे देखा पहले, ये देखा, एक देखा, ये देखा, कुल साड़ी पसंद। अरे राम रे। देख ले। ये कुल 3000 वाली है। ऐसी महंगी नहीं ने। अरे देखा तू तो पसंद आवे क्या है? ऐसी महंगी। कम से कम 2000 रुपया और बढ़ावा। कौनो एकदम विदेशी साड़ी, जेका हम पहिनी कहा था, अखिए फाट जाई मजे जने के। तो पे रेट ने लिखा रहे पहिनबू हम छपाई लेबै, तू काहे टेंशन लेता हा? ओप्पा हम ना, का स्टोने से ना 5000 लिखवाओ। बारे भगवान। ए भौजाई, ए भौजाई, एक मिनट रुक जा। हम एकदम वीआईपी और एकदम एक मिनट, एक मिनट, एक मिनट रुक जा, बताओ तो। हे देखा, हम भुलाई गए हो। हे देखा, एक सड़िया के धरे है ना, देखा, हे ई वाली सड़िया, ई वाली सड़िया हम भुलाई गए। बतावा, हम तोहे बतावा के 525 के बताई दे। हाँ। ई साड़ी 5000 के, जौनपुरिया साड़ी। 5000 साड़ी है ई। अरे, हमरे दिमाग से उतर गया रहा है, 525 लिखा, सर, हमरे ध्यान से उतर गया रहा, 5000 की साड़ी है। अरे, अगर ऐसे सस्ता चाहे, 4000 बा देवाई। अरे देखा। नहीं। हाँ, ये लेबू? ए, 4000 वाला दे, चार, चार। अरे, तू चुप रहा, हाँ। चुप रहा, करे। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। हम खोल के देखी? हाँ, हाँ, देख ले। खोल ली? हाँ, हाँ, खोल देख ले। अरे, बताई रे, बताई। आई, ये देखा हो, 5500 लिखा बाटे। तो कहा था, यही में साड़ी अगर 4000 मिल जाए, बेचाई बा? नहीं, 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 पाँच ही है। अरे भौजाई, वो 5000 लिखा बा, 5000। एक के पानी वानी की वजह से उन्होंने एक जीरो मिट गया है। ए भाई, भाई। हाँ, 5000 लिखा है। सुन, यही में एक साड़ी तनिक सस्ता दिखाई दे ना। अब देखा भौजाई, हमरे पास बा भौजाई, जवन नहीं भाई, उहे तुका करा ना। नहीं, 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 हम एका खोल के तनी देख ले। हाँ, देख ले, खोल देख ले, खोल देख ले। ए, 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 बैगड़ा, पैसा लिया। पैसा, पैसा जा, तुरंत पैसा। पैसा लिया, पैसा टाइम ना, पैसा लिया। हम तनी देख ले। पैसा लिया, टाइम ना हमरे पास। हाँ, भर ले आओ थे भाई। एकदम टमाटर के नाई है। यार। कहा भाई, अगर हम एका पहन ली तो मटरे के जरूरत नहीं, एकदम। हाँ, देखा कि तो खाई नहीं लगे टमाटर समझ, सब्जी में डाल खड़ी हो भौजी, तई खड़ी होता। अरे वाह, कसम से भौजाई जाने ने, हाँ। एके पहिरे के बाद, हाँ। जान लग एकदम लाल टमाटर। अब जान लग लवंडा तोहे देखे के बाद ना मन करे जो ना वो आए के। तनी बस करा। हाँ, 5000 रुपये जल्दी लेके आओ, जल्दी से। हाँ, लिया, लिया, चाची जी, जल्दी लिया। जल्दी लिया, जल्दी लिया, जल्दी लिया। और एक हाथ दिखावा। और लेबू? एक आध ठे और दिखाई दे, 3 हजार तक घरे पहने दे। अरे भौजाई के बात, 5000 के ले है, का करे 3000 वाली लेबू, 5000 वाली और पे ले ले। दिखाई दे, भाई, दिखाई दे, भाई की बात दिखावा। और दिखाई दे? हाँ, दिखावा, दिखावा। हे, हे, 5000 का हम पाँच साड़ी लेवइया रहे। चुप रह। तबन तू एक ही ले लियो, अबे और देखा भी मार करे। अरे, हे भाई कड़ा। अब भौजाई के मन है रोज रोज थोड़ी साड़ी खरीदे। भौजाई के मन है खरीदे, तोहार मन है बेचे के, और रुपया के देखबा? जेके रुपया देखो के मालूम पड़त है। हला पैसा ला। नहीं, पूरा, पूरा। अरे कुछ कम बेसी होता। कम बेसी भाई साहब, कुछ कम बेसी नहीं होता यार। 5000 की साड़ी पहन भाई हम। अरे कुछ कम कह दो भाई साहब। नहीं कम करबा, हमरे साड़ी कीमत कम हो जाए। हाला अच्छा। ना, ना, नहीं, नहीं, नहीं। भौजाई के नाम पे, भौजाई खुशी खाली। अरे हाँ। तनकी सर सामान खरीदे जाए और का? First class. अब भल्ला भाई, भल्ला, भल्ला। और जा, जल्दी से निकल जा। दा, दे हर तरफ जाइए, हर तरफ। ये हर तरफ। हम तो नहीं उठाई दे। भर दे, भर दे, भर दे, सब भर दे, भर। और का बहाए, तोहार कौन भरोसा? एक आध साड़ी और ले लेबू, कहाँ से रुपया आए? ए, ले ही, ले ही, का दिक्कत है ये? पहिन ले ही भाई। हमें तो है। अरे, हम तोहार मदद करा देते हैं, भर देते हैं। हे! हाँ। चल बाजारे, चल एक बार तू एक इनकार का तू भरवा, तू चल, चल। चल। अब बाजारे का करबे, चलबे, बाजारे ना जाबे। अब तो साड़ी ले ली बाटी। चल, हम एका पहिन के तोहे देख। हाँ, हाँ, चल, चल, चल। पहिन के देखा, एकदम टमाटर लागब ना। हाँ, हाँ। हाँ, राजा, ना बेचात रही, ना बेचात रही, एक ही जगह 500 साड़ी, 5000, 4500 के कितने फायदा। जल्दी भागी यहाँ से।